बैठ, बैठ। भाग मारे, तोरे चढ़ी गया सारे। हम तोका बैठाउब ना। नहीं, हम बैठब ना। तू सारे खड़ा हो, तोका हम सारे बैठाउब। तू सारे ऐसे खड़ा हो बस। हम तोका बैठावत है, सारे नदिया पार करा दे, मेरे गिरा ना पड़े, हाँ? चला यार, आज बहुत थक गए सचिन भाई, कुछ व्यवस्था करवा देता है यार तू। क्या बाबू, पीबे और का करबे हम? हाँ, तो बस यही का है ना, कतो व्यवस्था और बताओ। चला, हमरो पास पैसा ना है, कतो जुगाड़ होइ जाए यार, रोज तो होइ यार, देखा तो। सचिन भैया। हाँ भैया। वो आशीष, हाँ, देखो, आशीष है ना? आशीष तो यार, तार जमा उमा खर्च, चला, ही होइ गया जुगाड़, होइ गया, चला। हेलो, हाँ सर, वहाँ पे मटेरियल पहुँच गया। ठीक है, ठीक है, मैं अभी बात करता हूँ। ठीक है, ठीक है। हाँ, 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 मैंने भिजवा दिया था। ठीक है, ठीक है। हाँ, देखिए, वहाँ पे मेरा एम्प्लॉय पहुँच गया होगा, मैंने उसको कॉल किया था अभी से। आशीष भैया, नमस्कार। जयराम भैया। जयराम भैया, जयराम, क्या हाल है? अरे, पहचाना तो पहचाना था। अरे मनीष भाई, बहुत दिन बाद दिखाई दे रहे हो, कहाँ थे? पहले तो तू खुदे नहीं रहा यार। सचिन भाई, कहाँ थे यार? बहुत दिन बाद दिखाई दिए यार। बदल गया पूरा यार। नहीं यार, गाड़ी बहुत पहले की है, पुरानी है वैसे। घर में जानते, यहाँ पे रहते ही नहीं है, गाड़ी की। आशीष भैया, कितने की लाट टी शर्ट है यार, बड़ा जमाया हमारे। अरे भाई, टी शर्ट तो बहुत महंगी है। ये स्लीपर देख रहे हो? स्लीपर 1500 रुपए की स्लीपर है। और ये टी शर्ट देख रहे हो? एमा का खास है? 3500 की टी शर्ट है। ये फोन, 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 ये देख रहे हो, ये फोन? जाना सचिन। देसी चिरैया मराठी बोल। वह हाँ, तो हाँ, हाँ, एक मिनट, सच में, सच में, एक मिनट, रुको, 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 फोन आ रहा। हेलो? देखो, हाँ, देख ले। हाँ, हाँ, ऑलरेडी मटेरियल ले रहे हो। ओके, ओके, ओके। मैं, okay, I call back you. Okay, okay, thank you. Okay, okay. यही का चुनवे लगा हाँ जी। सारे का। हाँ, एक काम करो, वहाँ पे मटेरियल गिरवा दिया ना, उससे 2.5 लाख पेमेंट ले लेना, उसके बाद मैं उसको, ठीक है, ठीक है, मैं बात करता हूँ। Okay, okay. ये सब यार नीक नहीं लागत इनके सबके। देख ले, 4 दिन के चला गए परदेस, फोन रखा यार भाई। सचिन भाई, जल्दी करा, जल्दी करा। के भैया, बड़ा मोबाइल बा यार, ये सेबे वाली मोबाइल है का है? अरे सेब नहीं है यार, वो एप्पल का फोन है। तुमको सेब और एप्पल, मेंटल है ये लोग, सेब और एप्पल में समझ नहीं आता ये लोग को। 3.5 लाख का फोन है यार। अरे मोबाइल आ बे। अरे तुम लोग इसको क्रैक कर दोगे, सेब नहीं है यार, ये कहाँ गाँव के गंवार लोग मेंटल। ठीक है मनीष भाई, अभी मैं जा रहा हूँ थोड़ा खाना खाने के लिए। कहाँ जा रहे हो? तो शाम अभी मिलता हूँ, होटल में जाता, प्रतापगढ़ जाता। एक्चुअली घर का खाना अच्छा नहीं लग रहा है। खाना, खाना खाए जाबे, इतना दिन बाद आई, आवा चला कुछ हो गया यार, जानता है। मंगावा यार मनीष भाई के यार, पैसा वैसा कमाए का है यार, खर्चा कर दे भाई, जानता है यार। ठीक है, क्या लाना चाहते हो बताइए, लेके आता हूँ। अरे दो ठी मंगा ला, हो जाए, दो ठी। सचिन भाई, गाड़ी पे बैठो। सीसी उसी कौन सा? ना। जुगाड़ हम ज्यादा हम ले जाओ, आप कष्ट ना करें। कौन सा चाहिए आप लोग को? कौन सा, कौन सा? अरे पैसा दे, हम यार। ले आओ अपने हिसाब से। आरएस के खंबा। मरंडी चाहिए। मरंडी, आरएस के खंबा चाहिए। ठीक है, पैसा लेके आओ मनीष भाई, तुम लेके आओगे? हाँ, लेके। ठीक है, ठीक है, रुको। अब भैया, गड़िया से उतरता हूँ। हाँ, हाँ, लो, गड़िया लो, गड़िया लो, लेके आओ। जाओ, नहीं चला ले। अरे, चला ले बे, लग जा सारे तोरा। इतने में हो जाएगा? इतने में कहाँ होए बे, चखनवा भरे तो और दे। एक काम करो, ये वाला लो, एक फुल बोतल लेके आओ। हाँ। ठीक है, और हो जाएगा और देना। बस, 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 बस। ठीक है, ठीक है, आ जाओ। और गाड़ी थोड़ा आराम से लेके जाना, ठीक है? उसमें गियर पता है ना कैसे लगेगा? अरे सब जानी थी, हम हवाई जहाज आवा यार, फिर भाई, वो तो और बतावा, तनिक पढ़े नहीं, नहीं तो जौन नीचे चलते ही ऊपर चला। हाँ, एकदम बराबर है ना, उड़ाई है भाई, उड़ाई है, ता। चला भैया, गाड़ी खड़ी करा यार। जल्दी करा यार। हाँ, नहीं जानता है। चलो, कहाँ पियेंगे? चला भाई, एक साइड यही जंगल में चला। ठीक है, ठीक है, चलो, चलो। गाड़ी ही खड़ी कर दे, आओ फटाक से। देखा, ऐसा है, तो सबे एक बोतल ले ला, हम एक बोतल। ए, सारे इतना ना पिए, नहीं चढ़ सड़ जाए तो कतो लफड़ा हो जाए। हमरे चढ़बा नहीं करत। थोड़ा चढ़ा दे। पियो के घर पर पहुंच जाओगे। काल भैरो। सचिन भाई, इतना ये पी लेगा, रास्ते में गिर जाएगा कहीं पे तो। हिसाब से पिए। थोड़ा इसको कंट्रोल में रहने के लिए बोलो। नहीं तो अभी घर भी जाना है ना। घरे दुआरे जाए। ए भैया, तई चढ़ा लेना, टुनटुन बाबा है। अरे, कौनो बाबा ना पकड़िए, चढ़ा दे। पकड़ा थी भाई पाए। हाँ, ठीक है, जल्दी डाल दो। सारे के में पियाई हो। ये बोतल पीने के लिए बोल रहा है ना, घर तक पहुंच जाएगा ये। पहुंच जाए था, ना पहुंचे, पहुंचावा। चलो, लड़ाओ, लड़ाओ, लड़ाओ। चला, ते एका ऐसे रख। एमे पिया, ई जोन खुली है। मारा हल्का हल्का पैग। पनिया पहले डाले रहे एमे ना। अरे, नीड पीना है। पीबे? बर्फ नहीं लेके आए थे? चला मारा। बर्फ डाल के पीते हैं तुम। मारा, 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 फटाक से मारा। लोकल ब्रांड लेके आए हो यार। गाँव में तो का जौन मिलता है वैसे। नहीं यार। चेयर्स करा यार, मारा, लेट ना लगाओ। चेयर्स। ये जाम हमरे लंगोटिया यार के नाम। बड़ा साला कड़ा दारू है। ये कहाँ से लेके आए यार? ये लोकल दारू, कौन सा दारू है यार? हमारे बैंगलोर में 750 दारू है। बैंगलोर में हमारे बहुत अच्छा क्वालिटी का दारू मिलता है मनीष भाई, तुम यहाँ पे आओ एक बार, आपको पिलाता हूँ। ये सब दारू भूल जाओगे यार, क्या दारू है यार, लेकिन पीना पड़ रहा है, क्या करेंगे? मारा सारे, हम तब तक एक और मार दी तो पता नहीं चले। बहुत ज्यादा हो गई यार, ये बहुत चढ़ रही है यार। चुप बे। जब से आया है, टपा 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 मार अंग्रेजी मुंह से बहा दे। तुम लोग पियो, मैं नहीं पीता, बहुत चढ़ रही है। बे, सारे कौन ना चढ़े बे? कै रुपये कमा दे हुआ? अरे, वहाँ पे बहुत पैसा कमाते हैं यार मनीष भाई। जौन है, ई मजा, गाँव के जैसा मजा तोका बेंगलोर में हुआँ ना मिलत रहे। नहीं यार, यहाँ पे देखो, तुम लोग जंगल में बैठ कर दारू पी रहे हो ना, बढ़िया एसी वाला बार रहता है यार, यहाँ पे जंगल में बैठ के पिए, इतना मच्छर है ये। का बे सारे, अब पूरा बोतल देखा सारे, केस काट रहे के सारे चढ़ गए। देखा सचिन भाई? देखा सारे चढ़ गया, वो एक पकड़ा है। बस, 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 उतने बहुत हो गए हैं। हाँ। अरे पेड़वा गिर गया भैया, पेड़वा गिर गया। भैया, हमरे दारू चढ़े नहीं, हम जाते हैं घरे। 5000 रुपया। अरे मनीष भाई, रुका यार, कहाँ? अरे नहीं, कहाँ जाता है यार? जाए दे। रुक। ठीक है ना? रुका, तू अरे, रुका यार, रुका, अरे, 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 उठ सारे, उठ। सचिन भाई। उठ सारे, उठ सारे, तोर सारे चढ़ गया सारे, उठ। सचिन भाई, हमें उठ सारे, घरे चले गया सारे, तोर चढ़ गया सारे। ना बा। सारे, तोर चढ़ गया सारे। चढ़े ना बा। चढ़े ना बा। उठ सारे, उठ सारे, उठ, उठ सारे, चढ़े ना बा। चल सारे, अब नदिया पार करके सारे। चढ़े ना बा। अरे सारे, कैसे लिया गया सारे? बात सारे, ये सारे उल्टा, सारे हमार पगड़ियो छूट गए। अरे सारे। हम सारे घरे उठ सारे। सारे के सारे की पड़ा रहा, देख सारे। चल सारे। मुझे जीने को उसने ही धोखा दिया। सारे दूर जड़िया सारे। पकड़े रहा सारे, चला धोखा सारे। ए लोग से पार न करा पाउबे। चल सारे, हम पार करोबे। तोरे सारे जड़िया, हम बैठा। हम बैठा। सारे बैठा। नहीं, नहीं, हम बैठे, हम बैठे। भाग सारे, तोरे जड़िया। नहीं, नहीं, हम तोका बैठाउब ना। नहीं, हम बैठे, बैठे। तू सारे खड़ा हो, तोका हम सारे बैठाउब। तू सारे ऐसे खड़ा हो बस। हम तोका बैठावत है, सारे नदिया पार करा दे, मेरे गिरा ना पड़े, हाँ? अरे, अरे। अबे सारे कहाँ गए सारे? अरे साला कहाँ? अबे सारे, तोका सारे कहे कि जब सारे तोरे ज्यादा करिया सारे। तोका सारे कात रहे कि जिन बैठा सारे, तू सारे, सारे, इतना ना पिया सारे, तोरे सारे चढ़ गया सारे। अरे यार, सारे, ये सारे, सारे, भाग सारे, तोरे सारे कहाँ नहीं चढ़ गया सारे। अगर ना होता तो मैं शराब ना पीता। भाई के घर आए। यार, ये तो भाई, हमरे भाई देखा है, तुम्हारा भाई बेंगलोर से आवे, कमा के। चुप रहा यार, परदेश से आ जाए बटे यार, पिए तो सही है नहीं। राम राम पक्का बेवड़ा है यार। कर ए, ए। कर रे, कर रे। अब तो चलो, तुम्हारा भाई लतखोर है ये। लतखोर का है, तुम लोग चलो, चलो आगे। अरे यार। मार, मार। हमारे अरे, विधवा, अरे, कहाँ ले रहा भाई? अरे, अरे, मार। अरे, अरे, क्या मार दो, अरे? देखा, आपका साथ, साथ, देखा? ये बेवड़ा। ये तो हमारा भाई। या समझ से चल कर भाई। कहाँ चली गई तुम? अरे, अरे, बदलवा फट के का बे? अरे, बदलवा फट गया सारे। कौन आता रे हमरा ऊपर पानी मारता रे? पानी मारी सार। देखो, सारे कहाँ रे, सारे कहाँ? सारे कहाँ रे? भाई, घरे ले जाए का? ओ, सारे, पानी मार दो सारे। सारे देख ले सारे।